ए जीजा, हियाँ आवा। का बा सड़ुआइन? जीजा, तू इतना फेमस है, हमरे साथ एक फोटो खिंचवाई ला। अरे सड़ुआइन, फोटो जिन खिंचाऊ तू, नहीं बहन, तोरे साथ जीजा हरे दीदी हरे बड़ा बेकार रहा, तू समझा करा कुछ। तू उनका टेंशन ना लो, कुछ ना करही। चला पोज में खिंचवाओ कौनो और। ला कैमरा खोला तू। सड़ुआइन। ए बाबू, ए इनका देखा, हियाँ हमरे सड़ुआइन कोरा में उठाए हैं। ए, हियाँ का करता हो तू? ए। दुल्हनिया, ए दुल्हनिया। बोलाया का बाबू? हियाँ आवा। का बाबू? कहत है धनवा में घास होइ गई बा, घर में बैठी बाटू, सब जनी जाके निकाल ना सकत क्या? तो का हम अकेले निरौ जाब का बाबू? अरे तो उनहू कह दे, जौन परदेसिन बाटी घर में घुसरी यहाँ, वो ना जा सकत यहाँ तू जनी? ठीक है, जात ही बोलाई थे, देखा जात ही कि नहीं। छोटका, ए छोटका, अरे सुनतिया है? का भा? कहा तई घर में घुसरी रहबू कि चलबू धान और निरवावे? तो हम 4 दिन खातिर धान निरावे ना जाब, ठीक बा? रहित ना हम परदेस में रहित, खात हू तू। एक बात बतावा, 4 दिन बिना आयत का फूल सूंघत क्या, का खात तो बाटू कि ना खात यह? अरे तो हम कह दी खेते में धान उन ना निराए पइहें, बताओ इतना गोर यहाँ करिया हो जी ना। अच्छा, तोहार मेहरारू परदेस में रहा, गोर भया, खेते में काम ना करे, और हमार शौक लाग गया जाई, कलूटी होई खेतवा में आए। अरे तो अब बेचे जात हू, जा निरावा, हमका सब कौन हुआ बेचे गया, का करे गया? नाहीं तो घर में रहे का काम करे के पड़े, बताए देत ही। नहीं राशन एको देब ना, पर खरीद के ला खात जाए। अरे तो हम सब होटल चला जाब खाए। अच्छा, मतलब तू सब जब रहबे होटल पे खाबे? नाहीं का, उहाँ रोज रोज थोड़ी जाब होटल पे खाए। आई हिस्सो तो बा हमार। हाँ, तो हिस्सवा बात हुआ तो हमहू कहते चला निरवावा धनवा ना। हाँ, बटे के बाद निरावे जइहें, अबे न जइहें। मतलब अबे ना जइहें, बटे के बाद खात जाए, फिर अबे का करे खात है? ए, खाए खाए के ताना बार बार ना मांगा, ठीक बा? 24 घंटा में एक दान देत हू खाना, वो बनाई तो खाए के मिलत बा, खटिया पे नाहीं देत बाटू हमका लाई के। बनौबू खाबू है, ये का क्यों लगबू का, तो हम पोक लायक खटिया पे खाना खवाऊ का, छोट भाई पहले बात। हेमो सुना, ये धान निरावे चली जाए, हम सब 10 दिन में चला जाए, आप सबको पीट पाट के धइ ले बेचे। और का? तो हम कहते कौन जरूरत है इनका जाइन का, तू जाए आप कमाई ही रही है ना, कटई है पिटई है बेची है, आप लेई है नहू। हाँ, बता दी, हियाँ रही दुबराई जी हैं एकदम, की काम करा करा मरबू। आए हाय, इनके मेहरारू दुबराई जाए, हम कहतहूँ हुआँ गँवा रही आए, सब दिन चली हुई खेतवा में खटी हम। अरे। हाँ, तो माँ खेत बाँटी देना, तो कहे ना हजार दाएँ कहते, माँ खेत बाँट दे, नहीं धान लगा लगान बा, जहाँ सोए अपन निरा ले, हमार छोड़ दे, हम अपन निरा ले। एक बात बताई, बाबू नहीं कहा था, नहीं जा बतला ले, ठीक बा कि ना, हमका जिन टर्रा दुइनो परानी। अरे जा। हाँ, तो तू बाटू हियाँ। उनका बुढ़ऊ कह दे मनाई गिन ले, बहुत धान एक टेंशन है। करे तो केकरे कहे में चलत है? मेहरारू कहे में चलित। खेत के नाती। महाराज जिन बाबू बताए देत ही। वो दिन प्रधान का कहन है कि काम धाम करिए रहाई द्या। अरे प्रधान तो औरो चीज कहे रहन है, आधा हिस्सा बाँट द्या, बेचत है पैसा धइ लेत है। खेत के नाती हिस्सा लेबू, ओस तो मिलन कहीं ना पावत गया। हिस्सा दे दी तो का चला, अकेल कह लेबू तू जनी? अरे, तो हम आपन हिस्सा बेच देब। महाराज जी हर बात बताए देते ही बाबू। बेचबू हमार जमीन बेचबू? मेहरारू के सामने महाराज जी ना अब। नहीं, खेत बेचबू? नहीं तो का कोरम ले दुलारे माँ, लुलु, लुलु, भैया माँ, चुम्मू, मुम्मू, हैं? बाप है इज्जत करता ही, नहीं। बाप है नहीं, इज्जत करता है ना, कहा तो करता ना, ना इज्जत करता है तू। धान ना नहीं रह सकती, ये जात नहीं रह, उन्हों ना जा सकती। तू बाबू जानता है, जब हमार शादी भई तो ये कितना करिया रही हैं, हम कैसो क्रीम पाउडर पुट्टी लाए लाए, इनका दिन तो गोर भया, ओका हमार आत्मा जाने, समझे? इतना करिया ना हो जाइए। अच्छा, हमार मेहरारू वेस्ट इंडीज से आया है, हैं? हम वेस्ट इंडीज लेके आ रहे हैं। अरे तो काम करे, ये ना करी हैं। बड़ा का थी क्रीम पाउडर लाए गोरवा के इनके आत्मा जानत है, ऐसे लागत है का थी बड़ा जग जीत ले है तू ना। बाबू, जब से यहाँ आई, तब से हमरे चक्कर आवत, माँ हाथ गोड़ कांपत रहत है, मूड़ उड़ पिरात रहत, हम काम वाम ना कर पाउब, बता देत ही। ए बाबू, चला जाएगा उधर सेठ हियाँ से, और लैला काजू बादाम 1-1 किलो, इनका लाके दे दे, और भैंस वो दूध लगवाए दे, पिया थोड़ा का होती शरीर मजबूताई जाए, कमजोर हो जाए, गोड़ ओड़ कांपत है, ना छुहारा सुहारा मंगा दे साले का। सुना, तू जिन बोले, जौन बोली है बाबू बोली है। काहे ना बोली है? सही कहत बा। अरे ते बाप बनी है। अरे तो इतनी पातर दुबरिहन के चक्कर होता है। खाए पे तंदुरुस्त लागत नहीं है। मोटवार आदमी कमजोरी ना होत। कला करती हैं बाबू, इनके जहिया कमवा ना करे को, इनका कलाकारी पहिले से समझ रही, तब भाग के गई परदेसवा। अगर हमरे ऐसे तोसे दिक्कत होत तो हम चला जा परदेस, आ जाए भाई। हम कहत ही, ये हमार सब जानत बाटिन कलाकारी, एकर मतलब एक करत होइए, तबे इनका पता बाटे। हम तो ना करत है कलाकारी, ना देखावत है। तोहरी खान हम कलाकारी ना करी कि परदेस भाग जाई, मनसेधू के लेखिया बाप छोड़ दे अकेले बीमार। हम कहे जब कहो खेते में करे ना, ना कह पाई हैं। अरे तो यार सिखाए भैया ना, हम कहे सिखाए, इनके साथे रहा, कुछ तो जाना है। अरे लड़के लागी अब सीखी हैं, ये सीखे के उम्र है इनके। तू समझत ना बाटे, इनके दू जने की ये मतलब बा, हम तू छोड़ छोड़ फिर चला जाएंगे, ये सब फैलाए के रहा ये बाटे, वह नीक बात बोले, उहे निहार या, जैसे इनका होती रिसियान बिलार भूसा मुँह दे, तो उसे इनके सब सहूर है ससुरी का कुछ बात। कम से कम बोले तनी सभ्यता से। अरे हाँ, बहुत सभ्यता है हमरे, ठीक है, हम जानत ही। तो हम मैं कहत रहता, भाई भौजाई ना रहा देंगे, उन ना चला हुआ, मगर तुम एक बात सुनते ना, कब हम अरे तो रहा का चिल्लात जा कचर कचर। तो रहा, लेकिन मिल के कमो दुई नहीं सतो कराओ ना। हाँ, तो घरे खाना पीना करते कि ना करते? खेतों में जाई हुए बड़ी बा। मतलब? हमार गाय दिया, ठीक बा? बाबू खनवा बनावे पहुँच जाती, पूछा केहू खाना परस के खवावत ही, बर्तन धोवे जात ही। हाँ, तुम तो खटिए खटिए टाठी ना लेके जात दे, ठीक बा? जेकर घर जो आए, खाना ले हाँ, जेकर घर जो रसोइया में फाट पड़े, वहीं दई दे, वहीं खाई ले। लाई ला कलछुलिया से मुँह में डाल दे, अगर रसोइया में तुरंते सब अघाई जा करे। ये नहीं पहले डाले। हाँ, ये नहीं पहले, तोहरा डाला पहले। जवन तू बाटू। तोरिन जाति सब हुआ तो तू चुप मार के सुना था ना। अरे, मेहर गुलाम। नहीं बिना यार। बोलत नहीं, नहीं। बहुत बोलत बाटे, ऐसन बोला जात है, जैसे तू देखत बाटे उनका मुँह कैसे अरे, आजा बाबा का अथी अंग्रेज की गुलामी करत करत कैसन का अथी देश आजाद कर डे लगे, हाँ। आ तू मेहरारू गुलामी करे बैठी है तू। सुन ले, हाँ, बैठ के भोग एक तू ना करते गुलामी? हम ना करीत, ठीक है। अबे तुहू ना आया ज्यादा, समझे? हाँ। तू बतावा। अरे गुलामी दू जनी करा, हम ना रोकत है, लेकिन कमो हो के दू जने मिल के करा। जितना तोहार कैंची जुबान चलन ना, उतना का कहती खेते घर में काम करन ना, तो कितना साल काम सहराई जाए, बुढ़ाई जाए काम करिए जाए के। हमका बाबू 10-15 दिन रहे के है, कहत भाई घरे खाना खाब, नहीं तो कहा ना खाब, होटल चले जाब, लेकिन काम ना करी है। काम न करबे तो हमरे घर में रहू के ना है। रहब तो प्रधान के यहाँ आधा है तो रहब। प्रधान के यहाँ कमो के यहाँ करे क्या? जा ले प्रधान के घर में खात जा फिर ना। काहे प्रधान, प्रधान हमका हिस्सा देंगे, माँ हिस्सा हियाँ बस प्रधान देंगे हिस्सा हाँ, तो हमका। हिस्सा बात करो भी नहीं, हिस्सा बा, खाए बिना के हिस्सा नहीं बा, ठीक बा कि नहीं? अरे बाबू, इनका रहे दे, इनका समझाऊ मतलब है का, अथी जानला हाथी के चड्ढी पहिराऊ बराबर है। ना, तू समझत है बहुत। अरे, हम तो समझबे करीत है, ठीक है, अगर हम हाँ, जेठन तनिको एकदम सभ्यता है ये ना बाटे। चल, समझत ना होतन ना, तो नहु बाबू के छोड़ के चला गया होतन परदेस, वही पड़ा रहतन बिना खटिया पे। हाँ, तो जब बाबू तो का दू जने के मर मरत हैं, तू बाबू मेरा मर मरा, हमका दू जने करा से, ए, तू करा सेवा गोड़ मीजा, तोहरो खातिर कट मरे। देखा तो ई बहुत गोड़ मीजत बाटे। हाँ, जा। काहे तू बोला कर, मगर तू बोलते ना, चुप पे रह। जा, जा, जा। ले ले बिरई। एक काम करा, चला जा, उनका प्रधान के लियाई के आवा। अब लियाई के आवे न पड़े। हाँ, उनका लियाई के आवा, इनका जौन सहूर है, इनका तो पूरा रफा दफा होए मामला। हाँ, लेकिन इनका भेज दे, कुछ निराय ले, थोड़ा बहुत कर ले। जा निरावा, जौन निराय पाबू, का करबू? चला तू अकेला, हम आऊ ना जाब, ठीक है कि नाय? अरे हमरो खून है शरीर में, पानी ना भरा बाटे, समझे कि नाय? डंडवा मा का होगी, डंडवा? कुकुरिया बाहक मारे रहवा पारा बा। का हो लल्लू भैया, रुका यार। का हो? हाँ, तई परदेस से आया यार राजू, पटियो न दे एको दिन। पार्टी का दी यार, देखता दिमाग हमारा ऐसे खराब है यार, हमें बाबू और भाई के घर में रही ना देता है, कैसे जबरदस्ती रहता है। अरे काहे बिना राजू? अरे यार, वैसे ना रहे देता, हमेशा झगड़े करत रहत हैं। बताओ, हमरे मेहरारू के यार पर संताप करत हैं, काम ना करती, ऊ ना करते। भाई, परदेस मेहरारू हैं, काम ना कर पाई हैं। ऊ तो हइये यार, लेकिन हाँ, केतनो लड़ाई झगड़ा है, केतनो मारे पीटे या गरियावे धमकी दे, छोड़े के नाहीं ना, काहे के आधे के हिस्सेदार है तू। हाँ, वो तो सही है। हाँ। कहो भैया, हैं? ये ही क्या हो? ये तो हमार सड़ुआइन है। बहुत अच्छे हैं। अरे, हमार चार सड़ुआइन है, चारों एक नंबर ही हैं, सब मस्ती हैं। अच्छा, अच्छा। बियाह करबे? अरे नहीं यार, हम बियाह उआह ना करब। चला, चला। ये सड़ुआइन, एक चीज तू गड़बड़ करू। का जीजा? काला टीका ना लगाऊ, हमरे हियाँ सब जानत या टोनहा है। जाए अपने दीदी कह दे लगाए दी। का रे सढ़ुआइन? हाँ जीजा। लड़को एकदम ठीक तो, अब बियाह काहे ना ले तू? का जीजा मजाक करत है? नहीं, मजाक ना करत ही। लड़के बहुत अच्छा है, समझदार है, पढ़ा लिखा है। तू ज्यादा ना बोला ना, ठीक बा? अरे जोड़ एक नंबर है, देखत के। जोड़ का बा, हमरी के ना एनो जिंदगी नरक होइ जाए, ई गाँव में आए के रहाए। महतारी बाप रोज किचाइन करे, जैसे तोरे भैया भौजी करत बाटेन। कोनो शहर में लड़का रहत रहे, अच्छा खासा कमात उमात रहे, उसे साथे बियाह होए, और वो लंगू पंजूस बियाह ना होए। अच्छा, मतलब जाना वो शहर में कमात रहे ना, वो घरे काम वाम ना कर पावे ना, ऐसे न? और का? चला ठीक है, न करबू त कोनो बाते ना है। लल्लुआ, अरे लल्लुआ। का बा? यहाँ आओ। का बाटे? का रे, हमरा दुश्मन के बेटवा हमरा घर में का करत हन? एक बात बताई बाबू, दुश्मनी तो है, हम आए ना, हमसे चाहे जे बोले, सच बोलब, घरे जाब। अरे ससुर के नाती बे, तू जानते ना है? का? उनका बाप रहन है, कहीं चला जान तो दू जने खेत लिखा ली आधा आधा। हाँ। पूरा पैसा दे दिन, गवा सार अपने नाम अकेला लिखा ली से। और तू नहीं घर में घुसावत क्या है? अरे तो का करे पैसा दे, हम कहते हैं? अरे तो कहत जानत रहे, इतना बड़ा बेईमान है ओए। तब तो कुछ जनबे ना, जहाँ जे कह दे साइन करे, कह देबे, हुमा बताओ तो ओकर गलती है? ओके गलती ना हो, तो हाँ गलती है, जौन हमरा घर में घुसाओ। का बाबू? का बा का? दुश्मन के बेटवा घर में घुसाए यहाँ। ए ससुर, चट्टू है ये यहाँ है। हम सच बोलब समझे, केहू से हमका दुश्मनी ना लेके है। हाँ, बतावा तहार दुश्मनी केहू से ना लेके है। इनके ऊपर का बीती है, इनसे पूछे बताइए तो का, तोर ऊपर का बीती है? अरे पढ़े लिखे ना है तो ऐसे है ये यहाँ। अरे जब बीते तो पता लागे, तो रोबू, कहू बाबू सही बतिया कहत रहा। अरे जब रोब तब देखा जाए, समझे कि ना? मतलब तो सुधरबे ना है? ना है। का हे लल्लू? का बाटे? खाद लेके आए, दवाई के पैसा तू दे दे। एक बात है, जहाँ खाज खुजली लाए है ना, जाए वहीं से दवाई लाई ले आप। कवन खाज खुजली हम लाए ही यार? तुरंत कहा था खाज खुजली लाए ही। यूरिया खाद लाए डाले बिना, हेमे का थी टाड़ा लागत है, दवाई के पैसा तू दे। काहे तू ना लाया? पैसा ना रहा हमरे लगे ना। हमरे लगे ना पैसा। चल आवा। ए जीजा। का बा? ई केथा पेड़ है? ये तो बथुई के पेड़ अटे। बथुई के पेड़ इतना बड़ा? अरे, एक ही इहूँ से बड़ा रहा, ओका चिरा के तख्ता बनवाए है। अब की सोच रही, एका जिया लेब ना, जब तोहार शादी होत, बेड यहीं के बनवाउब। कहो जीजा, एकर बेड बन जाए? काहे ना बने? अच्छा, मैं का खोट ली का? खोट ले, सपैता डाल दे, और का? खोट ले। खोट ली दीदी? नाही, सपैता उपैता ना बने, चला। खोटे दे तू ना, हमार खाए के मन करता है। जा, खोट के आऊ अपन, हम चलते। ठीक है, जा। ए जीजा, हियाँ आवा। का बा सड़ुआइन? जीजा, तू इतना फेमस है, हमरे साथ के फोटो खिंचवाई ला। अरे सड़ुआइन, फोटो जिन खिंचौ तू, नहीं बहन, तोहरे जीजा और दीदी जर जइहैं। कुछ ना जरही, खिंचवावा। या जीजा, तू बहुत सिंपल में खड़ा हा। तो का करी? तनी हाथ खोल के खड़ा हुआ। ई का हो जीजा? तू कह दिया हाथ खोल खड़ा हुआ। अरे मतलब कि ऐसे हमरे कंधा पे हाथ रखा। तोरे फैशन में फोटो खिंचवावे ना उतई। अरे तो हियाँ कंधा पर हाथ रखा, हाँ ऐसे नहीं। अब और कोनो पोज मारा जीजा। हंसक नाई कहत है, कोनो और पोज से फोटो खिंचवाओ हमरे साथे। अबे तोरे जान दिया है, तोरे साथ जीजा अरे दीदी अरे बड़ा बेकार रहा, तू समझा करा कुछ। तू उनका टेंशन ना लो, कुछ ना करही। चला पोज में खिंचवाओ कोनो और। ला, कैमरा खोला तू। सढ़ुआ, ए बाबू, ए, इनका देखा ही, हमरे सढ़ुआ कोरा में उठाए यहाँ। ए, हियाँ का करता हो तू? ए बाबू, हियाँ उबे अब। का बा चिल्लाता हो नरी फार के तू? का बा टई करता है? अरे यार भैया, कहीं ही तू है, का होती हम करे लागे है। का करे लागे है? तू सढ़ुआइन के थबरे आए है हियाँ? जीजा, हम फोटो खिंचवावत रहे इनके साथ ही। कोरा में उठाई, कबो तोका हम उठाई है कोरा में? ना है। तब कैसे उठाए लेहन? इतना काहे बोलत है यार तू बढ़ बढ़ के? तो हाँ, उसे सहूरे है यार। अरे यार, ये कहीं ही है, ठीक है कि नहीं? इस तरह हम जानत ना रहे है तू। का भा? पूछा, ए, तू। का भा, इनके आदत देखा, पहले हमरे सढ़ुआइन कोरा में उठाए रहेन। पहले इनसे पूछ ले तू। जीजा, वो पोज रहा है फोटो खिंचावे के। कोरा में उठाओ पोज आई? हाँ, ये पोज है कहीं। आओ फिर हम उठाई लिया बा। ना है। काहे का? जब फोटो खिंचाब तो। हाँ, फोटो खिंचावे गया बा। रह जाबे ना। बता, इहो बता। कौनो पोज आटे, तू हमका बतावत है? अरे तो हम जात रहे, हमका खुदे कहीं। तू ये करे आए बाटू हियाँ, और ज्यादा तो आदत बिगड़े ना, हम तोका आज के आज पहुँचाए देब, यो जान लू। अब तू खेते में रहा, कहे चला निरवावत, कहे घरे होई कि आवत, इहे करे आए बाटे हियाँ तू। चला हियाँ से, चला। तोहर दिमाग उमाग खराब रहत का? एक तो वैसे ओके मेहरारू हरहरात है, वही में ओके बहिन तू कोरी कहुने उठावत है। अरे ज्यादा पगला ना, जब कई दिन हमार कहीं अपने कहीं पहले हाथ रखा है, हम रखत ना रहे, हाथ रख दिन है, कहीं और कोनो पोज दे। अरे तो कहिया चला जीजा इनारम कूद जात, कूद जाबे का तू? हाँ, हियाँ चला निरवावा, हम कहीं काहे गोहार होए लाग जल्दी। कहो काका, काहे परेशान करता है तू? प्रधान, इनका हम ना परेशान करे, ये हमको खुदे परेशान करे हैं। का चाहता है, छोड़ के चला जाए घर दुआरवा? ना है, रहे दे जाए बुढ़ाई जाए। इनका वैसे कोनो कंपनी भर्ती ना ले, कमा खाए ना पाइए, हम खुदे चला जाती छोड़ के रहा है। जात बाटू काम एक डर के मारा, लेकिन दोबारा घर लौट के आओ जिन। ससुर के नाती, जहाँ कुकुरो बैठा थी ना, वो साफ कई बैठा थी। हाँ, जे कुकुर हो साफ कई बैठे, हम कुकुर ना हो। अरे तोहका ना कहत ही कुकुर, मतलब जौन कमवा के डर के मारे भागत है, ओका बिना उदाहरण देत ही। हाँ, तो हमेशा तो बिगड़ते रहत, हम सब अब जाती परदेस, आराम से ही रहब, आप जौन होए। ए प्रधान। हाँ। खेते में टाड़ा लागा, इनसे कहे दवाई के पैसा तो काहे ना देता, पूछे इनसे। काहे ना देता हो? अरे प्रधान, हम का करे दी पैसे? अरे काहे ना देबे यार, अबे तक तो कहे रहा कि जौन आ देबे। हर जगह जौन आटे बंटवारा रहे, हर जगह हिस्सा रहे, हर चीज रहे। ई दल बदलू है ई। प्रधान, 280 रुपये खाद ला ली, हम चाहिए 500 देख, दवाई ले। के कहा था हो? तोरे दादा का पर एडी खोले हैं 280 रुपया का? खाद कितने की है? कितने का है? कतो मिलते ना, ना पता होता। दादा, हम जाती परदेस, यहाँ रहबे न करब, खादी दवाई के पैसा दी हम। अच्छा। जब खाबे न करब, देब का? का हो बाबू, मतलब आज दवाई के पैसा ना देता, कल के तू अगर बीमार हो जाबे तो एको पैसा देबे न करिए ये। अरे तोहरे साथे यार तू ही दवाई करावा ना। अच्छा, हमरे साथे हम कराई हैं, मतलब तोहका पैदा करे हैं, तोहरे तनको ऊ ना कहत मया है। हमरे सबके साथे यहाँ, हमें सब दवाई कराओ, तो हमें सब जगह ही जमीन। कल चला कचहरी। मिलबो ना करे। काहे हो मत हाँ, सुना, कल कचहरी चला, और सब हमरे नाम कई देगा जी, जाए भाड़ में देखा कहाँ रहत है नहीं। चला ठीक है। देखा? हाँ। देखा कराई के? हाँ, अरे यार, काहे नहीं करा सकते? जब तू सेवा पानी न करबे त करा लेबे करिहे। लिहू बाबा जी के ठीहुन। अरे यार प्रधान, इनका जनते ना हो, उन्हीं तरफ हमेशा रहन, कबो हमरे तरफ ना बोलते। का रही तोरे तरफ? काम धाम एक पैसा करे के ना है, उहो में बताओ प्रधान जी, सड़ुआइनियो बोलाए ले हैं, खवा भी नहीं। और ऊपर से हमारा दुश्मन बाबू। घरे में जान तो बतला ए बाबू, अब उनका ना बोला, देखा वो रिश्तेदार है, रिश्तेदार कुछ ना कहा, जो कहा, उनका ना बोला, उनका मैं आवे करबे ना, तो हाँ, हम जानते ही। यह देखा, मतलब ने क्यों करे का कहते, अरे यार, वो रिश्तेदार है, उनका बोले कोनो मतलब है? अरे तो रिश्तेदार है, तो जिन्हें कमवा न करिए तो फ्री माइक नहीं खाइए हमरे घरे। अरे देखा, उनसे ना ले देगा हमको। बोलत है नहीं। हाँ, तो तू दुजने काम काहे ना करता, धान निराव के काहे ना जाता निराव? एक काम कर, बैग निकाल रे, बैग निकाल, चल परदेस, ये रुको नहीं ना। हाँ, जा, चला जा, लौटुक दिन आया तू। अरे, तो का परदेसवा मुझसे रहबे का, उहू करे के पड़े तो। अरे, हुआँ कई लेब हम। कहो, परदेस में कई लेबे, हियाँ ना करा होता है तोसे। हुआँ कई ले, हुआँ रुपया मिले ना, गड्डी। रुपया ना, हुआँ गोड़ मिली है मेहरारू का। तू देखा था, ये ना, हाँ? कैमरा लगवाया सीसीटीवी। हाँ, सही बात ये बोलत कैमरा टीटी टीटी कह के। कहो, एक दिन तो कहा हम सही से रहबे अब। अब उल्टा तुहिन जौन आटे गलती करत हा। अरे यार प्रधान, जब मेहरारू कहीं ना बा तो का करी अब? यार तो घरे के जौन अलवा चुल्हवा ओकर कह सकत ही। अलवा चुल्हवा करत ही तो। का करत ही अलवा चुलवा? हैं? बड़कई भैया। टंकियो ले जानी को लाई, वो का करे, ओका रखे है। टंकिया काहे ले जाए? बेडो लादे जा अपन बेडो। हाँ, सब लादे जाओ का। हमरो हमार खाली कइ दे जब जाते हैं तो। काहे खाली कइ दिया? तो का ताम कहा तालाब है, चली परदेस। जब मन कहे हमारे आवा करब की। बाबू इनसे न बोला, नहीं इनके बोले तोरे मुँह में पाका होइए। हम तोहरे से घरे के मैटर समझाए न पाउब। कुल मिलाए के उहे आए, आज समझाए दे, कल फिर उहे भरात। अब तुहन तो प्रधान समझाए रहा, देखत तो सहूरे रहे। अरे हम गलती कई दिन समझाए किनका, हम नहीं जानत रहे इस तरह यहाँ। जाने प्रधान, ओ घरे में एकता ना रहे, जेमे बाप दुई आँख करे। अगर बाप एक आँखी ना लखे तो एकता रहे। ले ले, कहती के बाबू आँखिया मून ले, उन्हें कहती लखा एकदम, है ऐसे लखा, ऐसे लखा, उन्हें कहती देखा। ले चला। अच्छा, जा धाई जा, उसे कह दिन तू। कहो, हाँ? वैसे काहे कह दिया फिर? हैं? काहे कह दिया? जाए अब निकला है तो ना यार। अरे ऐसे कैसे चले जावे? इतना मुहूर्त ना पैदा है, पूरा जमीन उनके नाम कर दी। कचहरी जाए बात कर ना बताओ तो। जा भाई, भाई। हाँ तो जाए धान निरवाव लिया जाए, ठीक है ना? आपे बनइहे खइहे, हम बनाए खवाए ना पाऊ, बताए देते ही। रहे कहा तो आपे चूल्हा चक्की अलग हाँ, जौन कह पाई उतने करी हैं। ये ना बोलबू, परसन तो अपना करबू फिर। एक काम करा, इनका से कह दिया अलग। हाँ, तो 1/3 हम बांट देते हैं। हाँ, 1/3 कइ ल्या। 1/3 का है? हम आपन हिस्सा न लेब। हाँ, बाद में हम बटे फिर। हाँ, बाद में तो बटबई करे का यार। ठीक है। लेकिन जेकरे केम रहिहैं, उहे ओका जोते बोए। बताइ देत है। इस तरह से ठीक है, फिर एनहु से ओकर हम करबे करब फिर। चला। चला ठीक है प्रधान। बैठा प्रधान, चाहिए ये पे जा। अरे ना चाय वो ना पीबे, चलते हैं, अब एक जना खियाउट जाए का, पंचायत क्या है? नहीं, चला, अब वहीं सीजन चलती है।